ए अम्मा, अम्मा, ला मुंगौरा जल्दी से, रांध के चटनिया चाटत उत्ती ब्यारा से, त कहा करत चूल्हा नहीं बरती अही का, कंडा नकरी थोई से और लगा दे। तैं केत्ता खइहे, पहिले बता दे। दू तीन घान के तो लइ गए, अब बता मुंगौरे मुंगौरा खइहे, तहीं भर खइहे, अब कोहू का न दइहे, अबे पूरा घर बैठे। जय लगे अम्मा, मोर पूरा पेट फुल न हुइ जाई तो मैं कोहू का न खान दई, ये बात मान के चले। हाँ, सेराए रहो दम से, और लगा दे लकड़ी, चैला। दहिजार, अब जेत्ता ता हुई ओत्ता तो लगावा जाई लकड़ी कंडा, ओत्ता तो बरी, दम धर थोई से। हे अम्मा, ये अम्मा गरम गरम थोई से और डाल दे ऊपर से, ई तारे वाले ठंडा आ गए हैं तो वो गरमा जइहें। अरे मोरी दैया, अब एत्ते मई के लहे हा और मांगत हा, दहिजार रही जब तू बतावत हूँ नीक के। ए अम्मा, एक घान के उड्डा दे, मैं जात हूँ, बखरी में बैठ के खइहूँ। अब मुँह नहीं देखा तू का, चल, ऊँघे चल। हाँ, दुआरे में अबे बुआ हरे सब जने बैठी हैं। ई सार बहुत गरम है, फूंक दे थोड़ी सी। अरे, हरी मिर्चा पर के बहुत जोर से करू। महारानिया, भपकिया, रोसैया में बैठ के ना खा, चला जा बखरी, चला जा, नहीं आ जइहें काकी हरे तो कहि देही रोसैया जुठा डारत ही। ए अम्मा, जात हो फिर, जात हो, जात हो। ए ढकी खियास ना, चुप्पा लेके जा भाग जा इनते। ए जात हो अम्मा, जात हो फिर। अरे कलुआ की अम्मा, मुंगौरा उंगौरा बन गे कि अबे ना बन गे तुम्हार? काका, चुप्पा इनते चला जा। हाँ, आ गए मुंगौरा बन गे कि ना बन गे, बनत यहाँ है, त जा अपन जुगाड़ न लगा। दहिजार, मैं यहाँ बोलाए हूँ काका का। हाँ, त्योहार का नहीं तना कहो जाता है। ए अम्मा, ते काका वाका का ना खा के दीने, हाँ, अपने घर में खवाई सी का? आ गए मुंगौरा बन गे कि ना बन गे। चल सास के खवा लाऊं तू अपने घर से। ए काका, चूतिया ना बनाओ, इत्ता सार ते कंजूस है, तो घर में बने होत त कहेगा हमारे घरे उते। आए भौजी, तुम ऐठा पठुआ दीन है कौनो बिटिया उटियन से, नहीं सास के आदमी कल मना खाए दे। आए हाँ, हाँ, तुम जा, नहीं ये तुम्हें कब दस कह दे खाए में। आए गरम गरम थोई दीन है, मुलायम मुलायम, ज्यादा ना खर खर कह दीन है। जा सास कहे। हाँ काका, तू भुट्टा इसी भून के ना पाछे धके करैया के बीन के लाऊं तो कहे। अरे जीजी, तुमहू खा ले, लाओ, महू सिरा दूं अब। ए काकी, काहे नौटंकी करत या, सिरावे आया या भला, हमारा आगे सुबेरे से तड़के से करैया चढ़ गए तो महक आया ही, तो खाए के लब्भा मा सब चली आई हो। दहिजार, मैं पहले बना के धरी आई हूँ रातिन के, हाँ। ए, रात के बनाया तू धरे नहीं आया, आगे आगे चार ठा बना के खा ली ना, रातिन बना के तो खा के चली आई, हाँ, महक करैया। ए, आ गुलबिया तैया कने, यही बर रांधे, त जात है, कि नहीं जाते ही, हैं? कि उठाऊं तो चैला तुही चार ठा लगाऊं? हे, जात हो, अम्मा, जात हो, माने सब ना खवा लीन है ने। ए, अबे उदार धरी हवे, त केत्ता खात हम गौरा। अब भाई बहनियारा पूरा वीडियो देखिया, वीडियो नीक लागे ना तो लाइक जरूर एक ठा कइ दया। अम्मा या, करू करू मुंगौरा खा के फुलौरी बना ली ने मीठी मीठी, बढ़िया गरिया सोंठ डार के पिसाने के गुड़ डार के। हाँ, तो इमे फुलौरी उलौरी सब बना के खवावत हूँ। आई कढ़ैया उतार दे जीजी, आ चला खा लिया तुमहू, नहीं गर्मी हुई जाई, सुबह से कढ़ैया में बैठी हो, फिर मेले चले के। आई हाँ, कढ़ैया उतार दो, ये गोला ये के ले चली हूँ, ऐठा खइबे घामे में बैठ के। आई जीजी है ना, पता है, वो सब जने मोहल्ला की चली गई, एक दर की सांस नहीं लेनी है। आ तुम आए सब जने का परखती हो, आ पूरे जनन का चुचराहट जोर जोर लेवा जाती हो, आ किराया देती हो, भाड़ा देती हो, तुम्हें पूछी नहीं है, एको दर की कि नहीं पूछी नहीं है, ये पहले बता दे। आई दैया ऊंचाई गई है, एको दर की सांस नहीं लेनी है। अम्मा का जानो, मैं तो अबहिने सोचत रहूं कि जल्दी जल्दी बना लो, बना खा के रख दे, फिर चलबे। और सब तो हरे चली गई हैं, और तुम्हें नहीं बताई नहीं है। अगो सब तो चली गए, और उनके साथ बुआ तो माने चली गया। और वो टेम्पो बुक कर ली ने, सब जने कुदरा गई हैं। आ चला, चला फिर जल्दी से, चल, चली गई, कढ़ैया उतार के रख दियो, और जौन बची तो शाम के सरैबे। हाँ? आई धर ल्या, शाम का ना राखा। हाँ, जौन होई तो लई चलबे तो गली में खा लेबे। ए तहूँ बउज बक्की है, गली में मुंगौरा खइबे, होने इतना सामान बिकत है, चजू कुछ खइबे। चला फिर तुम ऐठा जम लागी हो, आगी नहीं छोड़ जाती है, चला चला करती हो। कलुआ भैया, तुम खूब मुंगौरा मस्कारे हो, कसता इत्ते मई के ले आता है हो? ए सास का तो जानत नहीं रहे, मैं कहा उल्लावा अम्मा, उल्लावा अम्मा, मैं कहा और ये खइहो, और खइहो, सास का इतना जुगाड़ न होते तो चखना का ना बचत कुछ। यार कलुआ भैया, यहाँ ना जाए कोई बोतल वोतल धरी है। सास कहते चूतिया है, यहाँ लिम्का की बोतल, इनमा पहले से मैं फिट कर लाऊं, जे कोई आ जाए तो कह देबे लिम्का पीते, मुंगौरा खाई थे, ते है सास कहे चूतिया। आ, रा, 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 बड़ा होशियार हो तुम कलुआ भैया। और कलुआ भैया, नानकू कहत रहा कि मैं आवत हूँ। वह सास क्या फ्री का भवत रहा थे। हाँ, ऐसन बना रही बड़ा लखपति, और जहाँ सुंघिया पा जाए तो तुरते आ जाए, देखे लागत है आई जाए। हाँ, सही है भैया कहती है, वह सास कह के फ्री पिए खो ना, तो चाहे जहाँ तू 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 करत लेवा जा, खेतहन मा चाहे जहाँ नारे द्वारन मा तुरते चला जाई। अरे हाँ यार भाई, चल खा थोई से मुंगौरा और पी थोई से, देख बोतल का ये पानी बिसलरी का मिलाओ। ए कलुआ भैया, पूरी ना पिए ल्या, महू का द्या थोई पे का, मुंगौरा बहु करू लाग है। ले सास कहता हूँ पी। ए, धर, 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 धर रे, ननकू आवत है। ए कलुआ भैया, तुम हम का सोचे तो के तो पानी तो आप पीत है। का कलुआ भैया, राम राम, तेलैया वलैया पिछवारे मनावत हियो का? यार भाई, बखरी में घाम नहीं रहता, ऐसे आए हम कहन कि यहीं ठा बैठ के खा पी लीन जाए। यार कलुआ भैया, लिमका उमका बहुत धरे हो, कुछ जुगाड़ उगाड़ आहे का? अरे नहीं नहीं, लिमका की बोतल या धरी है। आए बैठ जा, टप्पू भैया, बैठ जा, बैठ जा। यार भाई, मन तो मारो चलत है, कुछ जुगाड़ उगाड़ मंगा उंगा लेबे का? यार हम पे पा वाले मनो आहिन, हम बस यह लिमका उमका वाले में आहिन, हम मुंगौरा खा लेबे, बैठे को तो बहुत सकत है और खा सकत है मुंगौरा। यार ठीक है भाई, मुंगौरे दे दीन है। कुआँ ना हो रे, ये ठा बैठी हऊ, परछेते तेरे धुआं उड़ाए परे हऊ। अरे बाबा, हम आ बैठेन, हम आ बैठेन, कौड़ा तापी थे, आ खाइत पी थे, जाड़ लागत है बहुत। तुमरी ऐसी तैसी करो, कौड़ा बारे उ सास कहे कि बोतले ओतले आ पियती हऊ, आ मुंगौरा खाती हऊ। ए बाबा, लिमका की बोतले आ धरी है। सास कहे, कलुआ, तोरी ऐसी तैसी करो, यनवा न लगाए बगैचा। हाँ, लिमका पी पी के अपने पाए घरे जाए। ए बाबा, तैं जा भीतर, जाड़ गिरा है, हमें पेन दे, हाँ, लिमका। अरे कलुआ, महतारी बना चुकी मुंगौरा कि नहीं? अरे बाबा, जाता है, तोही का परखे बैठी महतारी मोर। यार टप्पू, तहूँ का लिमका पेंक है कि नहीं पेंक ही? यार, तो आ दिल कहे तो पिया दे फिर। मस्त माजा हवे ये पानी मा रे सास के। कहा कलुआ मिलाए हो कि पानी आय इतना मीठे बिसलरी के रहे, करू करू नहीं लागत आय, का मिलाए हो? यार टप्पू भाई, पी ले, पी ले लिमका आय, हमहूँ का बहुत नीक लागत है। हाँ भाई, मस्त मजा आ गया कलुआ भाई, तोहार पानी बड़ा नीक हवे। मस्त मजा आ गया भैया, ये हम का मिलाए रहे हैं यार सास के कलुआ। यार कलुआ भैया, कलुआ भैया, लागत है काम कइ के बोतल बदल गे, लागत है चढ़ा गे। ये सास के यार बहुमत रहा है, यही से लागत है, दई दिन रहा, पेल दिन रहा, मैं ले सास का पी लेता है। अरे कलुआ भैया, सिगरेट तो माँ नहीं लेने आओ, एक ठो तो निकाल दे, बहुत मस्त मजा आवत है। यार भाई, मोह लगे बीड़ी परी है, पेक हो तो पी सकत हता। यार कलुआ भैया, ऐसे कह देव कि सिगरेट पिला दो एक ठो यार। अरे काका राम राम, दलैया गिजरी की राम राम, आओ बैठ जात महू। काहे रे कलुआ, सास काहे कुछ पिए खाए हो का? अरे काका की बात है, हम कुछ नहीं है, दो लिमका की बोतल या धरी है, सास क्या लिमका या पीली सी ते इतना नौटंकी करत है। का कहे, पानी आए, मैं सूंघा वाला। अरे यह तो पानी ताना नहीं लागत आए। आए काका, ये कने हुई, हम सेंट वाला पानी है, बिसलरी का जो खराब नहीं हुआ था। यार फिर महू का पिया द्या पानी सेंट वाला। यार काका ले एक फूंक तहूँ फूंक ले, बहु मस्त मजा आए। यार काका ते जात कहे नहीं अंते हैं, जब कई दिन के हम लिमका पीते हैं, ते ठाड़ा मुँह बगारे इसी। पी ले सास के कलमा चुप्पा, काका ठाड़े हैं ठा। ए काका पुरान रसिया है, काका ऐसे आए हम सब सीखे हैं। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। ये सास के यार लागत है लिमका में पौआ भर के धर लीस, सास के यार अपना नहीं पीसिया, वही झिलवा दीस। अब सास के यार वह घर में वही के करम हुई है। कलुआ भैया, कलुआ भैया, लागत है चढ़ गे। सास कहे का चढ़ जान दे, सास कहे का जब बाप कचरी तय शुद्ध रही। ए यार, मोरे ऊपर धुआं ना कर। हाँ, कलमा बैठ रहो, जो बैठे को नहीं, हम चल देबे। यार, मेरी पहली मुलाकात हुई थी बसंती से, साले कुत्तो तुम लोग मुझे दगा दे के उससे अलग कर दिया। आज तक पता नहीं बताया कि मेरी बसंती कहाँ चली गई, कहाँ ना चली गई। हाँ? सास का यही दूरी बैठाओ, नहीं ये बसंती का मैं बसंता बना दे, तय खितिया भूखो है। कलुआ भैया, मेला में मुई बुलाई सी, मेला चलियो भैया, मेला में चलियो, हाँ, मेला में पाँचे गुरई जलेबी खाइयो, हाँ। कौन आ रे महारानी, आ रे तुम्हें एठ देवी आ जाए, तराना छाड़ा थे। ए यार लल्लू भैया, मेरा लगता है मेरी बसंती आ गई, मेरी बसंती जैसी आवाज लग रही है जी, मुझे लिवा चलो यार बसंती के पास। रहि जाए दहिजार, तुम्हें देवी आ जाए, नास कटौनन का, बसंतिया मुही कहा था। अरे कलुआ भैया, तांगा निकाल ले, मेरी बसंती आ गई, मैं जा रहा हूँ अपने बसंती के साथ। सास कइ, आंधर न पड़ जा, सास कइ तोरी पियक्कड़ की ऐसी की तैसी मारूं, तो सास कइ फाड़ा रही हूँ। हाँ, मोरा माया आगे। देख, मैं कहत रहूँ ना लल्लू, यही सास कइ का नहीं बोलावे का, नहीं बैठावे का, तैं बोलाया। का कहे कल्लू भैया को आया माया गे, बढ़िया माया गे, एक बार मैं कहा जाए, मैं कहा, मैं बसंती आया गे। कलुआ भैया, कलुआ भैया, निबुआ नून लावे, यही चटावा। यही भपकिया का नेबुआ नून नहीं, यही पनही में यही सोटा तू ताई यही के उतरी। भैया बहनियारा, वीडियो नीक लागो ना तो अगले पार्ट मा मोर अम्मा मेहमानी करिए, वीडियो को लाइक जरूर कर दीना।